रहत हैं सड़ुआइन। तू का खियावत देखत है इतना? शादी पहिले रही, शादी से पहिले इतनी टाप मार सड़ुआइन रही। देखत है पेट सेट कफनी सफनी घुसुर गई। शादी से पहिले तोहरे हियाँ रहत रही, तबे गदगदान रही ना, अब तो बियाह होई, हमरे हियाँ आई गई। ना गुस्सा भाई। सही ना गुस्सा बा? नाही, बोला, बोला, खुल के बोला एकदम। एकदम कहत रहे, बड़ा तेज देह तुड़ा पिरात हो। अच्छा? अरे रे। अरे। हाँ, सुनबे हो? अरे दीदी, कभी भाई सोच लगाए का आदत ना आवे, मतलब लगाए नहीं पावे। चली जाए, एक आध महीना में सिखाई चली आए। सड़ुआइन बढ़िया से पकड़ के दूही देती। अच्छा, अच्छा। समझा यार? का तभी? अरे पहुँच गया है, देखा था? ये हमरे सड़ुआइन ही हम ही महकत हैं। सड़ुआइन हमार का देखत है? सड़ुआइन? अरे जीजा, कब आया? अरे हम कब्बई का आए रहे, देखत रहे तू लपटियान रहे। अरे तब कितनी देर होइ गवा है? अरे होइ गवा 10-15 मिनट। अरे बैठा, बैठा, बड़ी बैठा। चौचक माल है एकदम जी। और का समझत है? बैठा, बैठा, जाए पानी वानी लेता आई। अरे ना सड़ुआइन, बैठा, बैठा, बैठा। अरे पानी वानी पानी वानी रहे दे। अरे तोहका देखते ही मान पियसिया मरी गई। अच्छा, कैसे आवे भवा? आए रे, यहीं बगलिया करे ससुरारी चदरिया के। हाँ। तब ना आई तो इहो बुराइन रही, खां अरे बगले ना गए। होता तो फिर समझे रहते। हाँ, यहीं बरे कहे सड़ुआइन हमार गुस्साई गई, यहीं बरे। कही था ये यहीं आज पड़ोसे और आए ना आए मेरे खिया। हाँ। यार, सड़ुआइन है भी। और का समझत, बड़ी चौचक माल बा यार। छोटकी वाली है। बतिये, बतिये, बतिये। तो समझू सड़ुआइन? हाँ। तो ये बतावा, कहाँ गए हैं? दिखात नहीं है। अरे, गवा है नहीं शौचालय। अरे, सड़ुआइन करे माने हैं घरे। हाँ, मतलब हैं बगीवा ओरी गवा है। का खियाई दे तू इनका, जब नहीं कम पेट है खारान रात देख के। अरे, सड़ुआइन उनका कबो मिठाई उठाई हजम होत है? सही कहा था। अब केहू के रसगुल्ला दई दे, तो ओकरे मुँह में पानी नहीं आए। सही, सही। अब देखे ऐसे लार चुआई दे बड़ी के, जल्दी पाई खाई दे। ये बताओ सड़ुआइन। हाँ। कहत रहे। अरे बे, तो शांत से बैठा रहो, तुम आते। देखाई दे। अब भाई साढ़ू देख ले, तो हमहू के देखाई दे। हमारा सड़ुआइन लागे, अच्छे हमहू के। अरे देखा, सड़ुआइन नहीं भाई, तोहरा नहू के। कितना निक निक खतवा तो अब देखा था। हाँ, तो निक तो हइये ही बाटे। हे, ई सड़ुआइन का कहतिन, देहे रहन का नहीं? हाँ, दिए रहन नहीं। कहत रहे। हाँ। ना हो, चल तू हमरे घर में। अरे, आजकल तू बड़ा दुबरान जात है। हम दुबरान है सड़ुआइन? है, पहिले ऐसे हट्टा कट्टा रहे, अब कितना पातर के लकवा मार गयो का दे। हाँ, दुबरात तो है ना, हुए। पागल बा, दोनों टाइम दूध लगवा है हम, गाय का बकरी के, दोनों टाइम पियत है। देखा तो तहार दीदी कबहू कहीं ना हम पतरा नहीं। अच्छा, दीदी दूध उध नहीं पियात का? दीदी पियही दूध तोहार? अरे पागलू, कहा था ई दूधवा गिलसिया ना पियावतिन का? अच्छा। हाँ, ई बात बा। सड़ुआइन, तू बहुत मजा ले लागू हो। अरे काहे ना मजा ले जी, मजा ना ले तो कैसे ले हो? अरे, ए, सुनो, तू सब दुनिया में बतिया, बड़ा मजा आवत है। बतिया, बतिया, बतिया। ई बता सड़ुआइन। हाँ। कहत रहे, चल तू एक आध दो महीने हमरे घरवा रह तू, रचके महू खियौतू पियौतू, रचे मोटाई उटाई जाई, और रचे बातचीत होए हमार लोग के। इही रही जाए, इही मोटवाई देबे। अरे सारे तैका दर में सते, बतलाई देबे ना सड़ुआइन। ए, हम सुनाई देबे। अरे सुने, रुका रहो। तो सड़ुआइन। हाँ। कहत रहे। बोला। ते चलबू नहीं हमरे घर में? अरे काहे चलम ना? अब देखा, जीजा के साथे सड़ुआइन न जात है, होइ सकत है? वही चीज ने देखा, ई लिखा गवा बा कि साढ़ू और सड़ुआइन के महीना में और हफ्ता भर में एक बार मिलन होई चाहे, तब जाए की रिश्ता चलत है। हफ्ता महीना में डेली मिले चाहे, तब सही रहत है। लेकिन डेली मिलबू त साढ़ू बाई गुस्साई जाई था। अरे साढ़ू बाई, पहिले पेट तो ठीक होई। सही कहा। हर मिनट पे भगा रहा थी संडास करे, कहूँ लेटरिन करे। सही का सुनत है? ना सुनी। तोरे पास है सड़ुआइन? ना आई है, तबे तो सुनत है। अरे सुनाई दे, काहे के जात है? अरे सड़ुआइन बहुत बड़ा हरामी बाई। एकरे चक्कर में पड़ू जिन। एक बात कही, गुस्साबू ना? नहीं हो, ना गुस्सा बा। सही ना गुस्साबू? नहीं, बोला, बोला, खुल के बोला एकदम। एकदम कहत रहे, बड़ा तेज देह तुड़ा पिरात है। अच्छा? अरे रे। अरे। का बे? का भा? कैसे हमरे ऊपर ही आई? ई के है? ए, हाय, वही कहा थे ना, चदरिया हमरे गौना का है। का बा सड़ुआइन? अरे जाने थे? हाँ। ई जौन तू लियाई है ना का? हाँ, हाँ। लियाई आई है? हाँ। आइ के मार हमरे चपाकवा के चुम्मा उम्मा लेत रहा। का बे? अरे नहीं यार, देखत हम ही जगह बैठा है, देख ले। इहे बारे हम तोका कहूँ ना लिया जाए, तै चाहत है कि मैं तुरंते डाका डाले लागत है। अबे हम आए, अबे तक हाथों नहीं छुए, तै सारे हाँ वो मोकड़क लगे पहुँच गए। अरे नहीं। अरे अब छोड़ा, जाए दे, जाए दे। कैसे जाए दे सहुआइन? अरे हमरे रहते में वो तोका जुठार दिएस। अबे जब से हम तोहार हाथ नहीं छुए, ई सार तोहार ओठ चूर लिएस, मुँह तक पहुँच गया। जाए दे, जाए दे, अबे लड़का है, मतलब 18 की उम्र है ना, 18-24 की उम्र बहुत खतरनाक होता है। हाँ, खतरनाक होता है। तू खतरनाक रहा 18 की उम्र में। हाँ, तब वैसे ओनहु है। कहा तो यार, अब शांति से बैठा रहा। अरे चिल्ला जिन। चिल्ला जिन। अब चढ़ी उम्र तोका जुठार दे तब हम खाबे, जुठारा हम खा। अरे काहे नहीं? का बे? एक बार लिए अबे तोर मन नहीं भरा। अरे यार, का करत है, हम बैठे थे ना। कायदे से बैठा रहा, समझा रहा। अरे चिल्ला जिन। चिल्ला जिन सड़ुआइन, हमरे सामने तोका देखत है, लेत बा ऊपर से नीचे। हम जाते। जा आवा जिन, बैठा रहा, समझा, और शांति से बैठा रहा। जाते, पेशाब लग गो बस सारी। अच्छा जी, जी, तब सारे माहौल जाए, ठीक बा, चला सब। ई बतावा, हाँ। कहत रहे बड़ा बढ़िया बढ़िया सार राम तोहका खरीद के दे दिए ब्लाउज उलाउज। सड़ुआइन। हाँ। कहत रहे साढ़ू भाई तोहका बड़ा गजब गजब हार और खरीद के दे दिए हैं। अरे अब एतना न देवही त का करही? तो बात सही कहत, तो साढ़ू भाई खुश करे हैं। का खुश करे हैं? काई का बे बिचवा मूड़ी टांग डाल के सुनई लागत है। जात है, जात है। बहुत बड़ा सार हरामी बा। अरे जाए दे बे, लड़का है। अरे लड़का नाई बा, बहुत खतरनाक बा ऊ। राजा, राजा, राजा। ई सरवा हमेशा खाली रहत है, जब देखा तब हमरे मेहरारू के लगे परचा रहत है। हाँ, ई साढ़ू बड़ा लतखोर साढ़ू बाटे। इनके सरऊ कैसे हम कह दूँ, दोबारा से कबहूँ अइहीं ना हमरे हियाँ। चला, हमहू देखत है, चला। भाई, हाँ। एक बात के गुस्साबू ना? नाही, बोला, बोला। कहत रहे, तू बहुत सुंदर हो। दीदिया ज्यादा? दीदिया तोहरे आगे कुछ नाई है सड़ुआइन, बहुत सुंदर हो तू। सही में बहुत सुंदर है, सही में बहुत सुंदर है। सही में तो कहा थे बहुत सुंदर है। जय राम साहब। जय राम, जय राम। कहाँ पे खड़े हो गए रे? बैठ, बैठ, बैठ। या देखा, जौन तमाचा मारा तो चार ढुंगनिया ढंग ढंग नचबू। का रहा? मैं मुर्गियन दिया नाचत हूँ। तू इनके कहाँ बैठ? बैठ। नहीं, बैठ, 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 बैठ ना। बैठ, नहीं बताई। नहीं, का भा बताओ पहले। और तुझसे कह रहे वहाँ चली जाए, तो गए कहाँ नहीं? अरे, हम तोसे बोले रहे ना, घरे बासन माजे के, झाड़ू वाड़ू लगावे के। त हियाँ तेरे साढ़ू के पाऊ ऐसे चपक गयो, तो के कौनो काम बा? अरे यार, साढ़ू भाई का गरमात है यार। अरे यार, तोहरे पास मेहरारू नहीं बाटे, जब हमरे मेहरारू देखबा, जब कतौ बा, चुन चुन के चुने चल देबो करे। अरे यार, हमार सड़ुआ है, हम ना मिलब तब के मिले, बतावा? तब मिले के बाटे त हमसे समन से मिले ना, तू हमरे मेहरारू से पाई के तू वहाँ गप्पा लड़ाए पड़ा है। यार साढ़ू है यार, का इतना गरमात रहा था यार, इतना बढ़िया सड़ुआइन, जितना सीधी सड़ुआइन है हमार, ऐसे पूरा ब्रह्मांड में सड़ुआइन ना मिली। तो हाँ, मेहरारू नहीं है। अरे चुप रहा, का इतना गरमात है? हाँ, नहीं तो बैठ ने। हाँ? कोनो काम बा नहीं तो बैठ। कौन कमवा बा, सब कइ लिहे है। तो तन्हले बतले। अरे बैठा, काहे इतना गरमात है? यार तू यार कौने पेड़ू का आदमी बना है यार? पेड़ू के तू दुन्नो जने है, तू चपकत है, हम का पेड़ू खाई? चपकत है का, पियत है का उनका हम? का हो साढ़ू भाई, का करे आए रहे तू? बस ई तोहरे पड़ोसिया आए रहे, तो वही सोचे कि चली मिला चली सड़ुआइन से। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक बा, हाँ, तब? अब ना आए तो हूँ बरे गाल मुँह फुलौता कि भाई साढ़ू बगले आए रहे, ना दुआरे आए, ना बिहान हो रहन हमरे। ये बहाने सोचे कि चलो सड़ुआइन से मिल लेबे। हाँ, और तब से तू दोनों जने बतलात रहे, हम जाए पानी लेत आई। नहीं, तो यहीं बैठे, कतौ न जाबे। अरे रुका, पानी लेत आई, घामे में साढ़ू भाई, पियाज यार, तोहरे ना पूरा ब्रह्मांड में साढ़ू ना मिली तू ऐसा। नहीं, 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 सही कहत है ना तू। हाँ। हमारे दिया दुनिया में न मिली। अब हमारे दिया मेहरारू और तोहरे दिया, तोहरे सड़ुआइन जैसा कौन दुनिया में न मिली। तबही रोज पहुंचा रहा था ना तू। यार साढ़ू भाई यार, तू दिल फटे वाली बात बोल देते यार। हम दिल फटे वाली बात नहीं बोली। हाँ। गांड फटे वाली बात बोली थी हम, समझे? हला जीजा, पानी पी ले। नहीं, पिया जीजा के पहले, जीजा के पिया देना। हियाँ हम बैठा है, पुतला के दइया ऐसे खड़ा है, घेन घेन। नहीं, दे देना, इनके पिया दे। हम ऐसे बैठा है, तू दिखात नहीं है। अरे यार, बंटी भाई, गरमा ला, तू ही चोक ले, ला, चोक ले। अरे पाए है, पिए हो तू। अरे लग पी ले, अब देत है। यार, इतनी सीधी सादी सड़ुआइन नहीं, हमेशा ख्याल रखत है। तो अरे जाने भौरा काहे पड़ा रहत यार साढ़ू भाई, हमहू एक साढ़ू भाई, देख ले, कबहू हम गरमाई थे। अरे पिया जल्दी, का भा पियास बुझ गई का? अरे सही कहत तू, तहूँ तो सही कहत, तै तो लाइन कहती बोलबे, हमरे कहीं थोड़ो बोलबे। यार साढ़ू भाई, देखा यार, शंका उनका जिन करा करा। चुप मार पानी पी ले, कहत रहे। हाँ। कि का ठी लगेन भैंस होई सहीन? अब लगेन भैंस हम गाँव में जाके पता करे लगेन भैंस सहीन। यार सड़ुआइन त हमका बताए रहीन कि हमारे लग हियाँ का खोदत हऊ? अरे चूटी बैठी रही हो, उहे निकालत है। नहीं, तै रहे दे, चल, चूट, चूट, चूट। हमेशा का जनी का गरमान रहत है, भैंस देखा तो जानती नहीं। सड़ुआइन, ऐसे हमारा आदत बा। नहीं जीजा, तोहार आदत ठीक बहन, भैंसी नहीं हमेशा तोहार पेन्हान बहन रहत नहीं है। समझा, हमरे ऊपर नीचे ऐसे गोदत रहत ही, लेकिन हम एक नाचत रहत ही, नहीं ऐसे कह, नाचत रहत ही, ऐसे, ऐसे कह। और अरे का? ऐसे जिन बोला हो। तू पता नहीं है, क्या। घोड़ा के सार की नाई गरमाते ही रहत है। हाँ, का कहत रहे भैंस? हाँ, वही कहत रहे, भैंसिया का ठी लगेन दे देते, तो अरे का आदमी सड़ुआइन कहत रहे, दूध, दूध खाए के रहा, तो वही बहाने लिया जाए, सब उन्हों घुमाई दे, मिलाई दे, दोनों बहिन आपन गप सड़ाका कई लेते, थोड़ा हम कई ले। हाँ, हाँ, सुनबे हो? अरे दीदी, ये कभी भाई सोच लगाए का आदत ना आवे, मतलब लगाए ना पावे। चली जाए, एक आध महीना में सिखाई चली है। सड़ुआइन बढ़िया से पकड़ के दूध देती। अच्छा, अच्छा। नहीं, ठीक बात है। आज सिखाई दे ना, रहा 2-3 महीना, तू दूध माठा खा के मोटाई जा। अब का करी, दाना लागत नहीं बस। तही तो कहत है सड़ुआइन, तू का खियावत देखत है इतना? शादी पहिले रहीन, शादी से पहिले तनी टाप माँ सड़ुआइन रहीन, देखत है पेट सेट कफनी सफनी घुसुर शादी से जाई। पहिले तोहरे हियाँ रहत रहीन, तबे गदगदान रहीन ना, तब बियाह होई हमरे हियाँ आई गई। त और का, हम सब जीजा है, खियाऊ भैया, हमार हक बनत है। अब जाई हो, जाई देबे? नहीं तो चली जो, बेगो उठा के बहने चली जी, चली जी, त जो। चला, पहुँचाई आवे, पहुँचाई आवे। अबे छोड़ा, हम आइए, ये घोड़ैया तो कल लिया चलबे, कल लिया जाई। नहीं कुछ जा। खर्चा पानी देबे? नहीं, चला जाना, जीजा तोहार आए हैं, कमान उमान हैं, मार पैसा लिया हुई, दे दे, गदगदाई जाबो तू लइके। अब जात त है ही ने। हाँ, तब जा। जा, हमरो जी छुटे, हम एकदम बियाह ही है तो से। चला हो जीजा, चली जाए हमसे, इनका रहाई दे हैं। तब यह बताई देत है, सड़ुआइन 1 महीना रही हमरे घरे। 1 महीना रही, चाहे 4 महीना रही, हम ना उबे तोहरे दुआरे। हाँ। ना उबे, जा। जा दे। यही तक लिया के सड़ुआइन? चला जीजा। सिस्टम अपन तैयार करा। चला, तैयार है बस। बैग उग लाई ले पूरा, लाई जा झोरा झंडी, ले चली जा। यार, केहू अगर दूर दलास जात है तो बढ़िया भेजे, चाहे तू तो ऐसे भेजत है जना। यार, तू यार साढ़ू यार, कैसे यार दिल फटे साढ़ू वाढ़ू तोहार सब सही है, ठीक बा? का सही है? देखत है पेरुआ के नाई मुँह बनाए है, घंटा सही पेरुआ के नाई, नाई मुँह नाई बनाए, जा। का लिया जाई तब साढ़ू भाई? हाँ, तो लिया जाए, जा। साढ़ू भाई? चला, चला, चली जाए, मौका इतना अच्छा ना मिले। अरे बढ़िया, बड़ा ये दिन चाहत रहे, हमार साढ़ू कह दिहन। चला आवा चली। चला। चला। भाग चला साढ़ू, भाग। इतना देर तक मजाक करे है, मूड खराब कर दे दे तू हमार। यार, तो ऐसे, ऐसे साढ़ू के साथे ऐसा करबे? नहीं, चल निकल, चल जो। का सड़ुआइन? भाग जो ना पूरा। अरे, ई का करत है? जीजा हैं हमारे जीजा ना। का लफड़ जीजा हैं। अरे, जीजा हैं, जाए दे। इतना चला था भाग जीजा जाने तो सड़ुआइन। मुड़े में पूरा बाहर छोड़ लेबे कर हम। इतनी बढ़िया माँ सड़ुआइन है, इनकरे वजह से हम छोड़ देते ही साढ़ू भाई। देखा था ना, लाठी मार दे, बखिया अरे, पेचिस पड़ जाए भाई। जाए दे, जाए दे, जीजा हैं। गाड़ी में फेफड़म जान है, यही ना ससुर का हमरे मार दे ही है।